एक्कहु छिन ई बुढ़िया बुढ़वा के लगे बैठिस नाई। पता नाई का बुढ़िया भी नहवा से घुसुर घुसुर वही घरा में करत बाटी। बुढ़िया, ए हमार बुढ़िया। का भय हो बुढ़ऊ, का सूते सूते कौआत बाट्यो? बुढ़िया बुढ़िया किहे हयो, आय? कहा बूढ़ा, बुढ़वा क आज हाल खबर नाई लिहू, अक्का मिनट बैठिउ नाई हमरे लगे, आ ऊपर से कहत बाटिउ कि काऊ कौआत बाटेन, आय? का करत हू घर मा, मैं का आज तोहार काम नाई बरात बाटे? अरे अब काऊ कही, आज हमार बेटवा पतोह आवत बाटे बम्बई से, त तनी पूरी सोहारी छानित बाटे, खाए के पानी में लाग बाचन, कहित बा, कहित थोड़े का मीठा हम कुछ बनाई लेई। अरे बूढ़ा, जौन बनाए पाओ तौन बनाई लियो, हमसे काऊ पूछत बाटियो? हम तो वैसे दर्द से व्याकुल भय बाटेन, हमारे टेंगरी वंगरी कुल पिरात बाटे। अब्बे दर्द पीरा कुल ओराई जाई। आपन पतुआ जब मुँह देखबउ ना, त अब्बे कुल पीरा ओराई जाई। अब्बे अउते होइहें पतोहिया हमार। हाँ बेटउआ, चली हम जल्दी जल्दी कुल बनाई लेई खबवा। अ तनी देखा करियो कि अइहें त गोहरायो, नाहीं पता लगे घर ही में हाली जाए। हाँ। अरे अच्छा जाओ, जाओ बूढ़ा, तू बनाओ आज बरहा व्यंजन, हम यही खटिया पे लेटित बाटे, जाओ, अइहें तो गोहराई लेबै। हाँ ठीक बा, यही खटिया पे तू वलार मारो, हम खाना बनाई के रेडी होई के बाटे। जाओ, जाओ बूढ़ा, जाओ। बुढ़िया आज हमार फूले नाई समात बाटी। अरे 2 साल बाद बेटवा पतोह आवत बाटे। का करा बहिनी, बुढ़िया का एक्कहे औलाद बाटे। हमरे बूढ़ी बूढ़ा का लव मैरिज शादी कइ लिहिस, बम्बई में गए रहा कमाए बेटवा। अब 2 साल बाद लौटत बा दुलहिन के लइके, तो काहे ना खुशी मनावे बुढ़िया। बनावत बाटी बरह व्यंजन अपने पूत पतोहे खातिर। अरे हउआ देखात तो बाय बेटउआ आपन। अरे ए बुढ़िया, बुढ़िया, लाया पानी वानी छाती वाती उतारे खाती, वह तोर बेटउआ पतोहिया आइ गए। हाँ बुढ़ऊ, लाइत बा, रोक के राख्यो, रोक के। अरे दादा, अरे दादा, आइ गई हमार पतोहिया, आइ गई हमार बेटउआ। ई गाँव हुए गाँव, यहाँ साड़ी पहिरे के परी, यहाँ जींस पहिर के काम नाई चली, समझियो? साड़ी पहिरे के परी। ये क्या बोल रहे हो? तुम तो बोले थे कि गांव पहुंचने के बाद तुम जींस पहन लेना, टी शर्ट पहन लेना, हाफ चड्ढा पहन लेना, और अब यहाँ पे पहुंचकर बोल रहे हो साड़ी पहनना पड़ेगा। मैं नहीं पहनने वाली साड़ी वाड़ी। ज्यादा हमसे ऊंची आवाज में बात ना करो। ई गाँव हुए गाँव, तहार शहर नाई हुए। यहाँ हमरे आरी बगली चार ठू टोला मोहल्ला भाई बंधु बाटे। जे सुनिहे ना कि मेहररुआ मर्द के ऊपर चिल्लात बाटी, तो हमार बड़ी भारी बेइज्जती होई। चुपचाप चलो, घर नकचाई गए। तुम भी हमसे ऊंची आवाज में बात मत करना। हाँ, घर चलो, फिर तुमको बताती हूँ। पता नहीं कौन से भुच्चड़ी देहात में लेकर चले आए हैं। यहाँ तो मैं एक पल भी नहीं रह पाऊंगी, ऐसा लग रहा है। वह अम्मा आवत बाटी, पाँव छुई लिहू अम्मा का। अरे हमारे पतोहिया, अरे हमारे पतोहिया। रुक, रुक पतोहिया, रुक, तोर नजर वजर उतारि देई। ये क्या घूसट बुढ़ी बोल रही है, अनपढ़ गंवार वालन बात कर रही है। नजर वजर उतार दूं, मुझको नहीं लगी वगी है नजर। चुपचाप उतरुआए नाई लेतिउ हमारे अम्मा जौन करत बाटी, का बहुत पिकिर पिकिर बोलत बाटिउ? तुम तो चुप ही रहो, तुमसे तो बाद में मैं बात करूंगी। अरे दुलहिन, ई तो का कहत बाटिउ? पहिले पहिले गाँव में आयु है, 3 दिन का ट्रेन के सफर कई के, आय, और राही बाटे में लगा लीन, नजर गुजर लाग गई होई, लाव छकिया से उतार देई तहार नजरिया, ऐसे खड़ी रहा दुलहिन। अरे दुलहिन, ई तो का किहू? लोटवा के पनिया काहे गिराई दिहू? हे बुढ़िया, हमसे ज्यादा ई कुल ढोंग ढकोसला किहू भर ना, हमें ई सब चीज पसंद नाई बाटे, बताई दीत बाटे, हमरे नाई नजर उजर लगा बाटे, हटो हमरे रास्ता से। अरे दुलहिन, गुस्सा हो ना, कउनो बात नाई, चलो, नाई मानत ही तो ना मानो, लेकिन गुस्सा हो ना दुलहिन, चलो, चलो घरे चलो, चलो। हाँ तो चलो। अरे हमारे बच्चा, तू केतना दुबराई गयो हमारे पुतऊ, खाए वाए के सुधे तू ध्यान नाई रखत रहो का आपन? नाही अम्मा, अइसन कउनो बात नाई बाटे, केतना ते हमें मोहात बाटे। तोरे, का कही अम्मा, बहुत शर्मिंदगी महसूस होत बाय हमें। अइसन पतोह तोका हम लाई दिहन कि तोर तनको इज्जत भाव करबे नाई किहिस। बहुत बुरा लागत बाय रे अम्मा, बहुत बुरा। अरे हमार पुतऊ, ई कुल तू काहे सोचत बाट्या? कउनो बात नाई, अबहिन लड़िका बाटी, सीख लेई धीरे धीरे। हम समझाए बुझाए दियब ना, तू काहे परेशान बाट्यो? बम्बई का बिटिया हुए, ई कुल के बारे में ओका का पता? शहर के जनते हयो, ई कुल कउनो बात मनतिन नाई। त तू चिंता ना करो, चलो, चलो घरे चलो, मुँह ना लटकाओ, चलो कुछ खाओ पियो दादा, हमार पुतऊ एतना दुबराई गए बाटे, चलो काटक नाइन झुराई गए। कैसे बताई भैया लोग अपने अम्मा के अपने दिल के बात, कि हमन के बेटवा कितने बुरे में फंस गए। लव मैरिज शादी कइके बम्बई से हम बहुत भारी गलती किहन। 2 साल से ई मेहरारू के झेलित बा। हम कैसे बताई कि सुधरे वाली नाई होए। हमार तो जीना हराम कइ दिहे ही, कहूँ हमरे अम्मा दादा के ना कइ दिए, कहूँ हम गलती तो नाई किहन एका गाँव लाई के। अरे बच्चा, काहे खड़ा होई के सोचत विचारत बाटे? चलो, ई तहार दादा तहार रहिया ताकत बाटे, उठ के बैठा है खटियावा पे। चलो, चलो हमार पुतऊ। चलो अम्मा, चलो, चलो। देखत है हो, आपन पतोहिया केतनी सुंदर बाटी, हैं? ए दुलहिन, दुलहिन, अपने बुढ़ऊ का गोड़ धइ लियो, पाँव छू लियो, पाँव। फिर ये बुढ़िया बोली, "किसका पाँव छू लूं? क्यों पाँव छू लूं मैं?" अरे दुलहिन, ऐसा नाई कहा जात है। यह देखो, तहार समनवा ससुर बैठा बाटे, इनका गोड़ धइ लियो, आशीर्वाद दीहैं। अम्मा जवन एक दाईं कहा थी, तोरे समझ मा नाई आवत है। दादा के गोड़वा धरते नाई, बाप समान है। बाप समान? ये तो हमें ससुर से ज्यादा मंदिर के पुजारी लागत बाटे, जैसे कहूँ का बाबा दाई, ऐसन मियर के। यस मनई के हम गोड़ पाँव नाई धरब, हाँ। हेलो ससुर जी, हेलो, हाय। कहित है हो, आजकल का धियवा पतोहिया मॉडर्न ही मॉडर्न। हेलो हाय करत हियाँ बे, गोड़ पाँव धरे का जमाना नाई बाटे। सहिए कहत है रे बुढ़िया, और तौन अब शहर के बिटिया, बम्बई का, तो गोड़ पाँव धरे का जाने, सही कहत बाटे। हेलो, हेलो पतोहिया, हेलो, हाय, हाय, हाय। पगलाए गई तू, पगलाए। पाए लागी दादा, खुश रहो पुतऊ, खुश रहो। ए पतोहिया, चल, चल अब थकी मानी होबे, चल घर मा चल, नहा धुओ, कपड़ा लत्ता बदल। वही तो मैं कब से इंतजार कर रही हूँ खड़ी हो करके। कौन से घर में चलूं? कहाँ घर है? अरे पतोहिया, ई का समनवे घरा? ई अपने घरा तो हुए। चलो भीतरा चलो, कपड़ा लत्ता निकाल लियो और चलो नहाए धोए लियो। और खाना बनाए बाटे बहुत बढ़िया, चलो खाओ। घर? ये कौन सा घर? ये तो घर से ज्यादा चिड़िया का घोंसला नजर आ रहा है। इस घर में मैं रहने वाली नहीं हूँ, मुझे यहाँ नहीं रहना है। रुकी जाओ, हम इनसे बतुआइत बाटे। का रे, तोरे समझ में नाई आवत बाटे? गाँव में घर ऐसे कुल रहत है, जानियो, और ज्यादा नौटंकी किहू भर ना, ना तो अब तोहार मुँहा पकड़ के तूर दिया बा हम। बहुत तू किट किट काटत बाटी, तब से हम तोहार देखित बा और सुनित बाटे, बर्दाश्त अब नाई होत बा हमसे, एका जान लिहू। का कहो, का कहो? तनी फिर से कहो तो, हैं? ई ते कैसे, तू कैसे हमसे कह के बतुआत बाटे, हैं? मने गौवा में आवते तोहार रंगा रूपवा बदली गए, हैं? बम्बई में रहे तब तो हमें रानी कह के गोहरावत रहे हो, डार्लिंग कह के गोहरावत रहे हो, हैं? और यहाँ आवते तोहार रंग रूप बदल गए, भुलाई गए हो, भुलाई गए हो अपन औकात। अरे दुलहिन, मर्द हुए तोहार, त तनी सा कहिन दिहिस त का होई गए? गुस्सा नाई करा जात है। चलो, चलो, भीतरी चलो। हे बुढ़िया, तुमसे हम बात नाई करीत है, हम अपने मर्दे से बात करीत है। ई बतावा, हमार जिंदगी काहे ये बर्बाद किहिन है? ऐसन कुल घर में कब्बो हमार पैर नाई गा है, और हम यह कुल घर में कैसे रहबे, कैसे रहबे? कहिया बुढ़िया, लागत बा बहुत बड़े घर के बिटिया हो का? हाँ, एकरे घरा कुल टाइल वाइल लाग बा का, जौन या घरा मा नाई रहे कहत बाटी? हम यह घर में रहब नाई, बताई दीत बाटे। हमार जिंदगी तो बर्बाद कई दियो हमसे ही शादी कई के। का कहे रहो तू? हमार गाँव में तीन तल्ला का पक्का मकान बाटे, और घरे देखो इनके झोपड़पट्टी, कबूतर खाना। हम यह घर में नाई रहब। हमें चलो होटल में लेके रहो, हम यहाँ नाई रहब। दिमाग तो हमार खराब ना किहू, अब तुहा यही घर मा रहे के बा, और यह हमार घर हुए। भुलाई गयो, भुलाई गयो, शहरवा में बोतलवा बीनत रहियो, हैं? हमार सारा कमैया लूट लूट के तोहरे घरे पक्का मकान बन गया, टाइल्स लाग गए, तो तू अब यह घर में रही नाई पैबू, अपन औकात भुलायो ना, बताए दीत बाटे। कहित बा बहुत ज्यादा बोलो ना, हाँ, नहीं ठीक खाए नहीं, एका जान लियो कुत्ता नहीं का, हरामियो, हमार जिंदगी बर्बाद करे वाले कुत्ता कमीना। हे अम्मा, हम जाइत बा गाँव में टहरे, और एका ले जा नहवा धोवा, एकर दिमाग ठंड हुए। हम बहुत कचाई के बाटेन, अब हमार हाथ उठ जाई। अरे नाही, नाही पुतऊ, ई कुल काम नाई करे बा। लड़का ही समझ जाई, समझ। जाओ तू, जाओ, तू नहाए धोए ले, तनी भर फ्रेश होई जाओ। ई जींस उंस बदल दियो, गर्मी बहुत बाटे। जाओ, जाओ, तू चिंता ना कर, हम दुल्हनिया के नहवाई धोवाई बा। जाओ। कहाँ जात बाटे? कहाँ जात बाटे पुत्तऊ? हमार जिंदगिया बर्बाद कइके। हम यहाँ रहब नाई एक्को पल। हमें लइके चला बम्बई। हम यहाँ बिल्कुल नाई रह सकी था। अरे दुलहिन, चल, चलो, चलो, नहाए धोए लियो, ऐसा नाई मर्दे से बतुआवा जात है। ऐसे मर्दे नाई कुछ कहा जात है। देखो, टोला मोहल्ला है, दुइ ठो मनई है। अब बस सुनिहे तो काव कहिया कि पतोहिया आवते नौटंकी करत ही, तहारे बड़ा बेइज्जती होई दुलहिन। हे बुढ़िया, तू तो चुप ही रहो। तू ही हमरे मर्दे के भड़काई सिखायु है। हाँ, हमार मर्द हमसे ई मेर के बतुआत नाई रहा। बम्बई में रहन तो हमार गोड़ पाँव डबोटत रही, हमें खातिर चाय सबेरे बनावत रही, बर्तन माजत रही, झाड़ू पोछा करत रही। और यहाँ देखो आवते बाटू कि हम सिखाए पढ़ाए दिहन? अइसा नाई कुछ कहा जात है दुलहिन। तुमसे तो निपटब बाद में बूढ़ा, पहिले चली नहाई धोई। चलो, चलो, हम बताइत बा बाथरूमवा कहाँ बा, चलो नहाई लियो। जल्दी आओ, बताओ। ओ my God, मैं इसके अंदर कैसे नहाऊं? अरे दुलहिन, ई तू का कहत बाटियो? हमरे सब तो यहीं नहावा जात है। हई देखो करिया करिया पर्दा लाग बाटे, यह पर्दवा मुन लिहो और नहाई लिहो। हे बुढ़िया, तू सठियाई गे है, हैं? हम ई खुल्ले में और ई कीचड़ में नहाब? हम नाई नहाए पाइब यहाँ, बिल्कुल नाई नहाए पाइब। अंदरवा देखत हू केतना गंदा बाटे। अरे दुलहिन, यहीं नहात नहात पूरा उमरिया हमार बीत गए, और तू कहत बाटियो गंदा बाटे। गंदा वंदा नाई बा, जाओ नहाई लो चुपाई मार के। तू ही नहा यह बाथरूम में, तू ही मुबारक हो ई बाथरूम। हम ई बाथरूम में नाई नहाब तो नाई नहाब। रुकी जाओ, पहिले उनके हम करनी बनाई। हे जी, सुनत हयो? का भई रे अम्मा, ई का गोहरावत बाटी? अम्मा से बतुआए बाद में, पहिले ई बताओ, ई कौन बाथरूम हुआ? एमहन हम कैसे नहाई? हैं? मने एमन हम नहाबे? देखो बेटवा, तोहार मेहरारू, अब हम का करी, कैसे कहाँ नहुआई, तू ही बताओ। ई बाथरूम में हमरे सब नाई नहावा जाता रहा, केतना दिन से यही बाथरूम में नहात नहात हमार उमरिया बीति गए। और ये बतावत बाटी, एमहन हम नाई नहाबे, तो इन्हें हम कौने बाथरूम में लइके जाई नहुआए? यहाँ गाँव में ऐसा कुल बाथरूम रहत है, और ऐसा कुल बाथरूम में नहावा जात है, और तुहू नहाओ। अगर ज्यादा नौटंकी करबू ना, तब अब्बा तुहे सोझुआई देबे का, जान लिहो। हम नाई नहाब यह बाथरूम में, हमरे घिना लागत बाटे, इतना कुल का कचड़ा कनई बाटे, हम बिल्कुल नाई नहाब यह बाथरूम में। हाँ, तो नाई नहाबे तो एक काम कर, जा बाहरे नल लाग है, वहाँ नहाई ले। ए अम्मा, एका ले जा नल पे नहुआई दे, यहाँ नाई नहाई। नला पे, जब यहाँ नाई नहात ही तो नला पे नहाई है। ठीक बा, ले जाइत बा, नल पे नहुआई देइत बा। हाँ, ले जा अम्मा, नहुआ, नहुआ एका। चलो बुढ़ी, नल दिखाओ मुझको। चलो, चलो दुलहिन, नले पे नहाई लो, चलो, बल्टिया लिहे चली। दिमाग खराब करके इन लोगों ने रख दिया। कहाँ मैं फंस गई भगवान, किसके घर पे आकर के। इन लोगों के चक्कर में हमारी जिंदगी अब तो बर्बाद हो जाएगी। मुझे शहर जाना है, शहर, मुझे बम्बई जाना है, बम्बई, यहाँ पे नहीं रहना है मुझे। अरे दैया रे दैया, यहाँ तो हम बिल्कुल से नाई नहाए पाई। ई तो वहू से बेकार जगही बा, एकदम खुल्ला। अरे दुलहिन, नहाए लो, चिक्कन मुक्कन तो बाटे। हाँ, हम पनिया काढ़ी थे, और तू नहाओ, नहाओ बैठ कर। अरे बुढ़िया, तू सठियाई गई हो, मने यहाँ खुल्ला में हम नहाबे? हाँ, ई बताओ, गाँव में स्विमिंग उमिंग पूल नाई बा, वहाँ जाई नहाई लेई? ई का दुलहिन, स्विमिंग पूल? हम समझेन नाई, स्विमिंग पूल का हुअत है? ओहो, पागल करके इन लोगों ने रख दिया। स्विमिंग पूल नहीं पता है इनको। अरे, बड़ा सा होता है पानी, उसमें ढेर सारा, उसमें डुबकी लगा लगा कर नहाते हैं हम लोग हाफ कपड़े में। अच्छा, उहे बोरिनिया, जहाँ मोटरवा चलत है, पनिया फेंकत है बम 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 बम, उहे कहत ही दुलहिन? हमरे गउँवा में मारे कुल के बा, और तालाबो बाटे, लेकिन हे दुलहिन, वहाँ कुल नहाए नाई जावा जाता है, वहाँ कुल मारे कुल के मर्दे सर्दे रहत हिन, वहाँ नहाबो तू, केतना भारी बेइज्जती हुई। यहीं नहाई लियो, नहाई लियो चुपाई मार के। करूँ तो करूँ क्या, अब तो नहाना ही पड़ेगा यहाँ पे। चलो, कपड़े उतार लूँ और यहीं पे नहा लूँ। अरे दादा रे दादा, ई काहे आपन धोतिया कपड़वा उतारत बाटे? पहिर के नहा, पहिर के। अरे बुढ़ी औरत, कैसे साड़ी पहन के नहाऊं? साड़ी तो उतारना ही पड़ेगा, तब तो नहाऊंगी। अरे हे बेटउआ, बेटउआ रे, अरे देख तोर मेहररुआ का करत बाटी, साड़ी लुगा निकार के नहात बाटी नंगे दुअरवा। का भे रे माई, ये परेशान किहिस पक्का, का भे? अरे हमार पुतऊ, तोर मेहररुआ तो नंगे नहाए जात बाटी बहरवा। अब जे देखी ते का कही बच्चा, तनी एका समझाओ कि सड़िया पहिर के नहावे। का रे, एकदम से परेशान करके धर दिए बाटे ते हमें, हमरे अम्मा का, हैं? मने बहरवा तो नंगे नहाबे, हैं? साड़ी पहिर के नहा। तोहरे सब कुत्ता हमें बझाई दियो, हाँ। हम कौन मेर के साड़ी पहिर के नहाई? नहीं नहाब, जाओ, नहीं नहाब। अम्मा, हम ये सब तंग आई गए। अब तू ही बताओ, कैसे साड़ी पहिर के नहावा जात है? हे दुलहिन, ऐसा सड़िया ई अगवा के कुल कई लियो और कई के बैठी जाओ। आ दो दो लोटा डाल लियो मुड़वा से, बस नहाई लियो बाबू। अरे मोरी मैया, ये तो तोरे मेहररुआ मार दिहिस रे भैया, हमें धई दिहिस चटाक से गलवा पे। अरे दादा, ये कौन बौराई गए, हमरे अम्मा पे हाथ उठाई दिहिस। दिमाग खराब का धई दिए बाटी, ऐसे नहा, वैसे नहा, घुसक बुढ़िया। अरे बाप रे बाप, हमरे मान के ई पतोह नाई बा दादा रे दादा। अरे दादा, धई दिहिस दू तीन झापड़ हमरे मुँहा पे। अरे बपई रे बपई। कहिए कि हमरे अम्मा पे कैसे हाथ उठाए, हाँ? तो हथवा तोड़ दिए। ये ऐसा धरेन है। कुत्ताऊ कमीनाऊ नहीं का, हमें तो फंसाई लिहा। इंस्टाग्राम पे मैसेज पे मैसेज भेज भेज के हमें तो पटाई लिहा। डीपी लगाए रहो कार के साथे, कार पे बैठ के, कार के बगली खड़ा होई के। हम तो सोचेन कि होबो करोड़पति, लेकिन हमें का पता कि हमहू से ज्यादा तू भिखारी निकरबो। बहुत भारी, बहुत भारी हमसे गलती होई गई, जौन तुहसे हम लव मैरिज शादी कइ लिहन। लव मैरिज किहे होइत, लेकिन गाँव के बिटिया से किहे होइत, तो आज हमार जिंदगिया झंड ना होत। 2 साल से तो हम तुम्हें झेलत रहन, सोचेन गाँव में लाई तो थोड़ा सुधर जाबू, सीख लेबू, लेकिन हम बहुत भारी गलती किहन जौन तुम्हें गाँव लेके आए। अब तो हमरे रोए रवाई नाई आवत बा, हम करी तो करी का? हाँ तो चलो बम्बई, बम्बई चलो, हमें यहाँ नाई रहे बा, हम एक छिन नाई यहाँ रह पाई। बम्बई नाई, अब तुम्हें घंटा लेके जाब, बम्बई जइहाँ। अब बम्बई का ख्वाब देखियो, देखियो ख्वाब, अब हम ना जाब अब बम्बई बम्बई। तुम्हें जाए क होई तो टिकट कटाए जाई तो चली जाओ, लेकिन हम अब बम्बई नाई जाब, अब हम गाँवे में रहब, हम गाँवे में रहे खातिर प्लान बनाए के आए हैं। जाओ तू बम्बई। ठीक बा, ठीक बा, तू हमें नाई लेके जाबो बम्बई, नाई जाबो तू बम्बई ना, तो एक काम करो, हमें तलाक दे दियो, तलाक दे दियो, हम नाई रहब तोहरे साथे। हाँ, हाँ, तलाक दे दियो, उहे तो हम चाहित है कि हमें तलाक दे दियो। रुक जा दहिजरू के नाती, पहले हम 100 नंबर पे फोन लगाई, तुहे हम फ्रॉड के चक्कर में फंसाई पहले, तब हम तुहे तलाक दिया। हाँ, हाँ, जाओ, जाओ। अरे दुलहिनी, तू का कहत बाटियो? ई कुल काम नाई करे के बाटे, हमरे घरे पुलिस उलिस नाई आई। और टोला मोहल्ला के मनई सुनत बाटे, हंसत बाटे। चलो अंदर चलो, घर में चलो, नाई नहाए बा ना नहाओ। चलो, चलो घर में चलो। टुट्टी पुट्टी बंद होई गए पुलिस के नाव सुन के। पुलिसिया तो जरूर बलाई, तोहरे सबके कांच ना निकरुआन, तो हमहू शहर वाली बिटिया नाई, बम्बई के बिटिया, बम्बई के, हमरे साथे फ्रॉड करिहैं, तेकरे साथे हम फ्रॉड कई दियब। आतंक मचाई के रख दिहिस ई औरत। अरे अबहिन नई नई बाय, शहर कहर के बिटिया हुए, धीरे धीरे सीख जाई, माहौल में ढल जाई। अबहिन आजे आइस है ना, यही मारे ओकरे कुछ समझ में आवत नाई बाय। चलो एक हफ्ता बाद हमार पतोहिया कुल सीख समझ जाई। हाँ, लड़िका तो हुअबे करे, हम सिखाइब समझाइब नाई, बताइब नाई, हमार बतिया तो मनबे करी। चली, चली देखी पतोहिया के परस के खवाई दियई। कहत नाई रहन कि हमार पतोहिया बदली जाई एक हफ्ता में। बहुत सुधार हमरे पतोहिया के अंदर आई गए बाय। माहौल में ढली गए हमार पतोहिया, माहौल में ढली गए। पतोहिया, ए पतोहिया। का हुए अम्मा, का गोहरावत बाटियो? बताओ बूढ़ा। हे दुलहिन, कहित बाय ना, गोड़वा में हमारी बड़ा चिंगुरा लाग बाय, हड्डिया हड्डिया पिरात बाटे। तनी कहत रहन ना कि यह बर्तनवा लई जातियो अंगनवा मा, माज लेतियो। अच्छा, त इही खरती बूढ़ा मोहान रह्यो, यही खरती पतोहिया पतोहिया कहि के गोहराई जात रहा। बताओ, हमसे बर्तन मजवइहैं बूढ़ा, ई मुँह पुदीना के चटनी, सपना देखत ही कि हम बर्तन माजब। कहा बूढ़ा, हम तहार नौकर वकर होई का? हम बर्तन माजब? अरे पतोहिया, बर्तन नाई मजबो त काउ करबो? एक हफ्ता तुहें आए होई गए, अबहिन तक तू एक चिम्मच उठाई के नाई करत हियो। हैं, हमही बनाई, खवाई, माजी, सैती, कुल त हमही करी था दुलहिन। हमन नौकर वाली का बात बा? घर के काम करे मा, हैं? जाओ माज लियो बर्तनवा, हमार बहुत जोर के गोड़वा पिरात बा, नाई हम माज ना लियो दुलहिन। बस बूढ़ा, बहुत होई गए, यही खातिर तू हमें मोहान रहियो, यही खातिर फोन कई के गोहरावत रहियो, पतोहिया चली आओ, गौवा चली आओ, नौकरानी बनावे खातिर हमें, हैं? कैसा तू कहियो हमसे बर्तन माजे के? हम ना माजब वाजब बर्तन, बताई दी था बूढ़ा। और खबरदार, जो हमसे कौनो काम बूत खरती अरहो आयो, हम तोहार नौकर चाकर नाई होई, हम बम्बई के बिटिया होई, बम्बई के, बर्तन माजे वाली नाई। अब्बा यह बर्तनवा उठाई और तोहरे वही मुड़वा पर पटकब उठाए उठाए। भुलाई गई का बूढ़ा मरुइया हमार? अरे नाही, नाही, नाही दुलहिन, हम माज लेबै, हम माज लेब दुलहिन, कौनो जरूरी नाही बा तुहें माजे धोवे का, हम कई लेबै। तू का बोलत है, जाओ आराम करो घर में जाओ। महतारी बेटवा मिलके तो हमार जीना हराम कई दिहे बाटे। का हम आराम करी? आराम हमार हराम होई गए तोहरे सबके चलत। जिंदगिया हमार झंड होई गए झंड। एक तो ई मर्द हमार बम्बई नाई जात बाटे, ऊपर से ई बुढ़िया हमसे बर्तन मजवावे कहत बाटी। का हो रे, इतना जोर जोर के चिल्लात बाटे? वहाँ चार घर के आकर बैठा रहन, वहाँ आवाज आवत बा तुअर। का बात है, काहे अम्मा से लड़त बाटी? अरे नाही बेटवा, लड़त नाही बाटी दुलहिनिया। यह बर्तनवा माजे जात रही, त उहे हम मिनहा करी था, दुलहिन रहे जो माजे के हम माज लियब, त उहे कहत बाटी, "नाही अम्मा, हम माजब, हम माजब।" उहे होई बतिया तोका सुनाई परा होई। लड़त नाही ही दुलहिनिया। काहे, काहे अम्मा बर्तन मजिहैं? अम्मा नाही मजिहैं बर्तन। हे अम्मा, माजे दे, माजे दे, जब कहत बाटी माजे के, तब ते काहे मिनहा करत बाटे? तही, तही ये मुड़वा चढ़ा के बैठाई बाटे। जा रे जा, ले जा बर्तन माज। तोहरा बर्तनवा उठाई के ही मुड़वा पटकी का? बुढ़िया तो सठियाई गई, तुहू पागल होई गए बाटे। मने हम बर्तन तू जानत रह्यो, बम्बई में हम्मे चाय बनाई के पियावत रह्यो, हमार गोड़ हाथ डबोटत रह्यो, हमार कपड़ा छांटत रह्यो, बर्तन माजत रह्यो, डिनर बनावत रह्यो, लंच बनावत रह्यो। तब तो बम्बई में हम कुछो नाहीं करत रहन और ना हमसे कुछो करावत रह्यो। अब गउँवा में आई के तू हमसे बर्तन मजवाइबा, हैं? तुहे कैसा लागत है बर्तन माजब? अरे दादा रे दादा, वहाँ हमरे बेटउआ से एतना तू काम करवावत रह्यू दुलहिन, बर्तन मजवावत रह्यू, कपड़ा छटावत रह्यू। अरे दादा रे दादा, गोड़वा डबटुआवत रही। अरे दुलहिनिया, ई कुल काम नाई करावा जात है मर्दे से। अरे, नरकवा में पैठारी नाई लागी। का दुलहिन एकदम से कुल ऐसा करबा तू, हमरे लड़का से इहे कुल काम करैबू? तो कही था मुँह बंद कर ले अब समनवा, कटर कटर जबनिया ना लड़ा, वही का तो आज नतीजा भोगित बा, चुप ना रह जात है तोसे। हे बूढ़ा, हम्मे पाठ ना पढ़ाओ, काव करा जात है, काव नाई करा जात है। अनपढ़ जाहिल गवार औरत देहात भुच्चड़ी का हम्मे सिखाए चली ही, काव करे चाही, काव नाई करे चाही। जानियो, हम शहर के बिटिया होई, शहर के, तोहरे खान देहाती भुच्चड़ी गवार औरत नाई। जानियो, और के कहा था मर्द खाना बनइहैं, कपड़ा छटिहैं, गोड़ हाथ डबोटिहैं, तो मेहरारू का नरक में पैठारी लागी? मेहरारुए करत ही तब नाई, मर्दवे करिहैं तो नरक में मेहरारू जइहैं। कौने किताबी में लिखा बा? तनी पढ़ के सुनाओ बूढ़ा तो। ओ, पढ़बू कहाँ से? अनपढ़ हयू। आज तक ई स्कूल के मुँह देखले नाई हयू। चली हई हमें ज्ञान के बात सिखावे। बूढ़ी औरत, घूसट। अरे बुढ़िया, ए बुढ़िया, कैसे चिल्ले बहार होत बा? बड़े जोर जोर के दुआर आवाज जात बा। सब धर्म ठीक ठाक तो बा? का कुल मिले लड़त बाचत है रे? अरे बुढ़ऊ, तोहरो कान यह उमरिया में बड़ा तेज बाटे। का चिल्ल गोहार हुअत बा? कुछो नाई हुअत बा। इहे दुलहिनिया, का बोलत ह, तनी सा अपने पढ़ा लिखा के बात करत ही, उहे सुनाए परत होई, कउनो बात नाई बा। आपन दुलहिनिया जनते हो, बीए एमए पास बाटी, त उहे कहत रही कि ऐसे नाई, ऐसे, तनी सा ज्ञान के बात बतावत रही हम्मे। हाँ, हाँ, पढ़े लिखे बीए पास त हइये ही अपन पतोहिया, ऊपर से शहर कहर के, त पढ़े त हइये ही। लेकिन ज्यादा हमें सुनाई पड़ा कि लड़ाई होत बा घरा में, यही दौड़त चलायन, हमहू सनक जाइत है यह उमरिया में। नहीं, नहीं, जाके चुपचाप बर्तनवा माज ले। देख, दादा सुन के अवजिया आई गई बाहरवा से। अब दादा का सोचिहैं रे? ले जा, घघवा, घुरवा, ले जा। अब्बा, इहे बर्तनवा उठाए के तोहरे मुड़वा, तोहरे अम्मा के मुड़वा और तोहरे दादा के मुड़वा पे पटकब। नाई माजब तो नाई माजब, कहि दिहन बर्तन नाई माजब, बताई दी था गंवार लोग। रुकी जाओ, पहिले ई बुढ़िया के धई दी एक लात। इहे बुढ़िया हुए आग लगावत ही, हमरे मर्दे में झगड़ा लगवावत ही। ई बुढ़िया चाहत बाटी कि हम अपने मर्दे के साथे खुशी खुशी ना रही। रुक जा, पहिले ई बुढ़िया के झोंटा उखारी। अरे बपई, अरे दादा, उखड़ के झोंटवा, झोंटवा उखड़ के दुलहिनिया छोड़ दे, छोड़ दे, बरवा हमार पिरात बाटे। अरे बच्चा, काहे हमार बरवा उखारत बाटिउ? कहियो ककही तो नाई कहि दिहु, आ झोंटा उखारे पहुँची गयू। तुही का लिहू बूढ़ा, तुही घर में का लिहू, तुही का आज घूसे घूसा दिया बाय। हाँ, ई कूड़ा कबाड़ा यह घर से निकल जाए, ई बुढ़िया बुढ़वा यह घर से निकल जाए, जौने ई घर तूर के बढ़िया से घर बनवाई, और ई घर में अच्छे से हम रही। निकर बुढ़िया, निकर ई घर से निकर। अरे दादा, ये दादा, ये तनी मन बड़ पतुआ, और हमार बुढ़िया देखो, यही पतोहिया के पक्ष लिए पिहिया, हमरे बुढ़िया के मारत ही हमरे आँखी के सामने। हे पतोहिया, छोड़, छोड़ हमरे मेहरारू के। खड़ा देखत काहे बाटेव? ई बुढ़िया बुढ़वा के काहे ना यह घरा से मार के भगावत बाटेव? ई कचरा निकारो घर से, निकार फेंको कचरा। कचरा के का कहत बाटी रे ई? हाँ? हे बेटवा, बेटवा रे, या उमरिया में हमरे बुढ़िया बुढ़वा के ई घरा से निकाल के बेगाना ना कर। एक काम कर, आपन मेहरारू ले और लइका जा बम्बई। यहाँ तोरे मेहरारू का और तोर यहाँ गुजर बसर नाई बा बच्चा, लइका जा। हम आपन बूढ़ी बूढ़ा रहि लेबै, लेकिन अब अपने मेहरारू के यहाँ न लइके आए। लइका जा, लइका जा हमरे आँखी के सामने से। हमरे बुढ़िया पे अत्याचार करत बाटी। बाप रे बाप, एतना मन बड़ पतुआ। हाँ, तो के यहाँ रहे चाहत बाटे? हमहू बम्बई जाए चाहित बा। ई हम देहात भुच्चड़ी में गंवार लोग के साथे नाई रहे सकित है। हमहू जाब बम्बई। अपने बेटवा से कहि दे, हम्मे लइके चले, नाई तो अब्बा हम 100 नंबर बुलवाई के और तोहरे सबके हाथ में हथकड़ी लगवाई 420 के चक्कर में कि हमरे साथे धोखाधड़ी कइके, हम्मे शादी कइके शहर के बिटिया गाँव में लाई के काम बूत करावत बाटे। का चाहत हो बुढ़ऊ, या उमरिया में जेल जाए के? बस बेटवा, बहुत होई गए। अब आपन मेहरारू ले और यहाँ से नाग ले। तोरे यस न हमें बेटवा चाही, न तोरे दुलहिन यस हमें पतोह चाही। हमरे दुई परानी अच्छे से रह लेबे, कर खाई लेबे, लइके जा, लइके जा ई आपन मनबढ़ मेहरारू। हमरे घरे गुजर बसर नाई बा भइया, लइके जा, लइके जा, भाग यहाँ से। हम यहाँ उमरिया में जेल का हवा नाई खाबे, जेल के रोटी नाई तुरबे। लव मैरिज शादी किहे रहे शहर में जाए के, तो जाके भोग, हमरे सब नाई भोग पाई। तोका भेजे रहन कमाए के, ससुर नहीं ते, वहाँ गए रहन शहर वाली बिटिया से बियाह करे। जा, ले जाओ, ले जाओ, ऐश करो, आराम करो, भोगो। अरे बप्पा, ई का कहत बाटे? हम नाई जाबे शहर, हम ई गौवा में रहबे, हमें गौवा में नीक लागत है। पप्पा तहार मर गए ससुरऊ, जौने दिन ई लव मैरिज तू शादी किहे रहो, लेके जाओ, लेके जाओ। तो बुढ़िया के वजह से हम कहन अच्छा चलो, कौनो बात नाई, लेकिन अब हमरे बुढ़िया जुलुम अत्याचार होई तो ई हम बर्दाश्त नाई करब। लेके जाओ ससुरऊ, लेके जाओ, गाँव में काहे रहबो? जाओ शहर में आपन घर बसाओ, शहर वाली के साथ में। चलो अब यहाँ खड़ा मुँह ना ताको, निकलो। काव काव सपना देखे रहन बुढ़ऊ कि एक ठो पतोह आई जाई घर में, तो हमहू के संझा सुबेरे चाय बनाई के पियाई, दुई कवर खाना बनाई के खवाई। लेकिन हमरे अरमनवा पे पानी फिर गए बुढ़ऊ, पानी फिर गए। बहुत कुछ सपना देखे रहन, सारा सपनवा चूर चूर होई गए। ना रो बूढ़ी, ना रो, हमरे सबके नसीबिये खराब रहा। बेटवा के शहर भेज के हमरे सब बहुत भारी गलती किहन। गौवा में राखा गए हुअत, यहीं खेती बाड़ी करावा गए हुअत, लेकिन आपन सोचा कहाँ हुअत है। सोचे थोड़ो रहन कि सार जाई कमाए तो वहीं बियाह कई लेई। अरे धोखा तो आपन लड़का दिहिस, का करबू बूढ़ी, ना रो, रो ना। इहे हमरे सबका सपनवा रहा ना, तो अब का करा जाई, जौन है तौन अब कम से कम सुख से रहा जाए। अपने सबके मुकद्दर मा इहे लिखा रहा। रो ना बूढ़ी, ना रो। अरे, अरे, रुको भइया, बाबू, दीदी, बहिनी लोग, काहे भाग के जात बाट्यो? वीडियो पसंद आइ गए हुए तो लाइक कइ दिहो, चैनल पे नया हुए हो तो सब्सक्राइब कइ लिहो चैनल, ताकि अच्छा अच्छा वीडियो, बढ़िया बढ़िया वीडियो हमरे चैनल पे देख्यो। और ज्यादा पसंद आवे वीडियो तो अपने नाते रिश्तेदार भाई बंधु में शेयर कइ दिहो। हाँ, और कमेंटवा जरूर कइ के बतायो कि आप लोग के हमरे वीडियो से का समझ मिलत बा, का सीख मिलत बा। ठीक बा? हाँ, प्यारा सा कमेंट जरूर किहो आप लोग, काहे कि आप लोग के कमेंटवा के बड़ा बेसब्री से इंतजार रहत है। आप लोग के कमेंट पढ़ के हमरे सब पूरे टीम बहुते खुश होइ जावा जात है, खुशी के मारे झूमे लागा जात है कि कितना नीक नीक कमेंट आवत है। तो ऐसे प्यार दुलार सपोर्ट दिहे रख्यो, ताकि बढ़िया बढ़िया वीडियो आप लोग के बीच में हमार, हमरे पूरे टीम के तरफ से आवा करे। हमार वीडियो देखे खातिर जितना दर्शक भइया बहिनी लोग ही, सबके कोटि कोटि धन्यवाद।